का बताई भाई, हमार मेहररुआ हमसे कितना मोहात है, इतना मोहात है, इतना मोहात है कि हमका रोज ऑफिस जाए में देरी होइ जात है। घरे से जल्दी निकरही न दे, कोनो न कोनो चीज बनाई बनाई लियावे जाए, खियाए जाए। अब का करी हम? ओकरे चलते हमें रोज ऑफिस से डांट सुनाई के पड़त है। पर का किहा जाए, भगवान अइसन मेहरारू किस्मत वालन के देत हिन। पिछले जन्म में जरूर कोनो पुण्य केहे रहे हम, जौन हमें अइसन मेहरारू मिली बाटे। हमार मेहरारू हमें बहुत मानत है। ला, फोनो आवे लाग। हेलो, हाँ सर, जी सर, हाँ हाँ, बस आ रहा हूँ, ऑफिस आ रहा हूँ। ठीक है, ठीक है, 5 मिनट में पहुँचता हूँ मैं। अरे भाई, अब चली, नाहीं तो हम ऑफिस से भी निकारा जाबई मेहरारू के चक्कर में। चली भाग्यवान, अब ऑफिस चलत ही हम। बॉस के फोन आए रहा, बॉस बुलावत हन कि जल्दी आवा, अर्जेंट काम है। हाँ भैया, ठीक है, चला जाया। आपन बेगिया तो ले जा, बेगिया तो भुलान चला जात हा तू। अरे हाँ हाँ, बेगिया तो हम भुलाइन गए, लियावा, लियावा दा। चला ठीक है, अब हम जात ही, आपन ध्यान रखो और झिनकू के ध्यान रखो। ठीक है, ठीक है, तो ध्यान से जाया। हाँ ठीक बाटे, संझा के मिलत ही हम। हमार झिनकू के पप्पा, इनहू न बहुत भुलक्कड़ हन। घरे से निकल जाई, लेकिन आपन बेगी ओगी ख्याल न रहे कि हाँ, खाए के बा, पिए के बा, बैग ले के बा, टिफिन ले के बा, कुछ न ध्यान रहे। हम न रही न, त इनकर एक दिन काम न चले। चली अब हाली हाली दुआर मुहार कइ लेई। आज उनका पगार होए और झिनकू के पप्पा आई ही, संझा के लियाइ के जाबे बजारे, अपना बिना कुछ शौक सिंगार लाई लेबे और लड़कन बिना कुछ चाट समोसा ले आउब खाए पिए बिना। ज्यादा कुछ लेके तो नाई बाटे, इहे एक ही फेस पाउडर लेबे और लिपस्टिक खूब गाढ़ी वाली चटकदार और एक ही बिंदी, और तो बाकी कुल चीज ली बाटे। और लड़कन बिना कुछ खाए पिए बिना ले आओ बस, और का। जनी जा कमाए कलकतिया राजा, मार ले सवतिया मतिया राजा। जनी जा कमाए कलकतिया राजा, मार ले सवतिया मतिया राजा। लाली ओठ लाली, कनवा के बाली, आँखिया के काजरवा। जनी जा कमाए कलकतिया राजा, मार ले सवतिया मतिया राजा। ला, कजनी केकर फोनवा आवे लागे ही में। अरे, ई तो कौनो नवा नंबर लागत बाटे। देखी तो केकर फोन है। हेलो, के बोलत हवा भैया? हेलो, ये जिसका मोबाइल है, उनका एक्सीडेंट हो गया है और वो ख़त्म हो गए हैं, इस दुनिया में नहीं है वो। इनको हॉस्पिटल लेके जाया जा रहा है, आप सब हॉस्पिटल में आके उनकी बॉडी को लेके जाइए। अरे हमरी मैया, अरे हमरे झिनकू के बप्पा। अरे दुल्हन, का भवा? काहे के रोवत हऊ? अरे हमरी माई, अरे हमरी अम्मा। का दुल्हन, का भा? बताओ, हमार दिल बैठा जात बाटे। अरे अम्मा, झिनकू के बप्पा अब यह दुनिया में नाई हैं। का? ई का कहत है दुल्हनिया? ई का कहत है? अरे ऐसन जिन कहो, ऐसन जिन कहो। तोका के बताएस? अरे हमरी अम्मा, उनके मोबाइलिया से फोनवा आई रहा हमरी अम्मा। चौराहवा पे उनकर एक्सीडेंटवा होई गवा हमरी अम्मा। अरे मोरे ललऊ, अरे हमार बनवारी, अरे हमार बेटवा, अरे हमरी माई, अरे हमारी अम्मा, अब हम कैसे के जियब मोरी माई? तू हमका काहे के नाही उठाया भगवान? हे दुल्हन, दुल्हन जिन रोआ, जिन रोआ दुल्हन। अरे हमार बनवारी, अरे हमार बेटवा हो। अरे का हुआ, तू सबे काहे रोवत हत गया? अरे अम्मा, काहे रोवत हो, काहे रोवत हो अम्मा, बतावा। हमार जीव घबरात है, काहे रोवत हत गया तू दोनों जने? अरे दुल्हन, हमार बेटवा, हमार बेटवा बनवारी अब यह दुनिया में नाई हन। का? अरे हमरे जेठा, अरे हमार बड़के जीजी, जिन रोआ जीजी। अरे हमार हो। अरे हमार बनवारी, अब केकरे सहारे जियब? अरे हमरे झिनकू के पप्पा हो, अरे तू हमका दुखिया काहे दिहा? अरे हमका अकेले छोड़ के तू काहे चला गया झिनकू के पप्पा? अम्मा, अम्मा तू जिन रोआ, जिन रोआ अम्मा, तू चुप रहा। अरे तू ऐसे हिम्मत हार जाबू तो दीदी के संभारे, के संभारे दीदी के? बड़की जिज्जी के संभारा अम्मा, तोहईं रोबू तो बड़की जिज्जी का हाल होए? अम्मा, हे अम्मा, जिन रोआ, जिन रोआ भौजी, जिन रोआ। अरे हमार देवरू हो, कहाँ चला गएन हमार झिनकू के पप्पा? हे अम्मा, देखा, देखा रोवा जिन, अब तोहईं संभारे बा भौजी के। अब जानती हो ना, हमरे से एक सहारा और केहू के सहारा नाई बाटे भौजी के। चला, चला भैया के बॉडी लेके आई है, भैया के देख लेत जा, अंतिम दर्शन कर लेत जा। ए दुलहिन, कुछ खाओ पियो? नाही अम्मा, अबे नाई खाए है। पता नाई काहे सुबेरे से चक्कर आवत बाटे हमें। चक्कर काहे ना आए? बनवारी के धीरे धीरे 10 दिन होइ गवा गए और तू तब से ना अन्न के एक दाना मुँह में डाए हो, ना पानी पियत हो। चक्कर आए तो का होए? का भा अम्मा, का भा? का भौजी, कौनो दिक्कत है का? नाही भैया, हमें कजनी काहे चक्कर आवत बाटे, समझ में नहीं आवत बाटे। अच्छा बेटवा, तोहईं समझावा इनका। जब 10 दिन से कुछ खाए पिए नाई है तो चक्कर ना आए तो का होए? देखा भौजी, ई गलत बात है। भैया के जाए के गम हमहू सब के बाटे, हम सब समझत ही, लेकिन खाबू पीबू ना तो तोहार शरीर खराब होइ जाए। अब तोहरे बाद तोहार झिनकू के ख्याल रखे? तू बाटू तो अपने बेटवा के ध्यान रख सकत हो ना। अरे हमरे माई हो, दुलहिन बेहोश होइ गई। उठा, उठा, उठा बेटा जल्दी, ले चला, ले चला, खटिया बुला रहा। ए जिज्जी, जिज्जी, उठा, जिज्जी, उठा। उठा भौजी, भौजी, का होइ गया भौजी, उठा। भौजी, तबीयत ठीक तो बा? दुलहिन, ठीक बाटू? ओ अम्मा, हमें थोड़ा सा चक्कर आइ गवा रहा, यहीं से हम चक्कर खाए के गिर गए। भौजी, अब बहाना वहाना ना चले, चला, चला बाजार तोहें दवाई दवाई के आई, ओकरे बाद तब दूसर काम होए। हाँ, हाँ दुलहिन, जा, जा जल्दी से दवाई ले आवा, जेहे तोहें आराम होइ जाए। नहीं भैया, परेशान जिन हवा, ठीक है हम। नहीं, नहीं भौजी, चला।